गाओ दुलहिन गाओ, सबके मन मनसावन करो। हमरे गाँव के रीति है कि जे दुलहिन आवत है नई नई, ते सबका गाय के सुनावत है। मैं नहीं गाऊँगी, आप लोग गाओ। ए दुलहिन गाय दियो, आज तो तोहार दिन बाय। हाँ, नाही तो जब हमरे सभे जनी आए रहेन तो हमरो सब गाए रहेन। अरे, ई गाँव के रीति चली आए बाय, नई दुलहिन का तो गावे का पड़े। अरे, गइबे करिहैं, पहिले तोहरे सब तो शुरू करो, गइहैं काहे नाही दादा? पहिले आप सब अपना अपना गाना सुनाओ, तब मैं भी सुना दूँगी। बात तो पते के कहिस है दुलहिन। अरे, पहिले तोहरे सब सुना दियो अपने गाँव के, तब वो सुनाई अपने गाँव के। चलो फुलगेना, एक ठो तुही सुनाए दियो, आगे चल के तुहू का सुनावे का पड़े ससुरे जाए पे। एक ठो सुनाए दियो बच्ची। अरे बड़की मम्मी, ई का कहत हो अपना? अरे बियाहवा कइके हमें तो यही गउँवा मा रहे का बाय। चलो जब कहते हो तो एक ठो सुनाई दी थन। आखिरकार हमें तोहरे सबके तो पतुआ बने का बाय दादा। बड़ी मजाकिया है फुलगेना बच्ची, आखिर करेठवा से कम थोड़े ना है यू। ई सब चौवार छोड़ो फुलगेना बच्चा, कौनो खूब बढ़िया के गौनही सुनाओ तो। आते ही बन्नी बदल गयो बन्ना, आते ही बन्नी बदल गयो बन्ना, बन्नी को देख के मचल गयो बन्ना, बन्नी को देख के मचल गयो बन्ना। शादी से पहिले कहो मम्मी है प्यारी, मम्मी है प्यारी, मेरी मम्मी है प्यारी। जब से मिली सास बदल गयो बन्ना, हाँ, जब से मिली सासू बदल गयो बन्ना, बन्नी को देख के मचल गयो बन्ना, बन्नी को देख के मचल गयो बन्ना। शादी से पहिले कहो भाभी है प्यारी, भाभी है प्यारी, मेरी भाभी है प्यारी। जब से मिली सरहज बदल गयो बन्ना, जब से मिली सरहज बदल गयो बन्ना, बन्नी को देख के मचल गयो बन्ना, बन्नी को देख के बदल गयो बन्ना। अरे बड़की मम्मी, एतने आवत रहा जौन हम गाय दिहन। अरे नाही फुलगेना बच्चा, बहुत बढ़िया गायु है। ये गायु अपने बियाहे में जब जाई ससुरे। ए बड़की मम्मी, हमार नैहर ससुराल सब इहे हुए। अच्छा फुलगेना बच्ची, बहुत होइ गए हँसी मजाक, अब एही मेर हँसी मजाक हरदम ना किया करो। क्या चाची, फुलगेना नंद मेरी हँसी मजाक कर रही है तो आप सीरियस हो गई? नाही दुलहिनिया, अइसन कोनो बात नाही ना। अच्छा, ई सब बवाल छोड़ो सब जनी, जौन करे आई हो तौन करो। दाँत ना देखाओ सब जनी, चलो गाओ बजाओ और दुलहिनियो से गवाए बजाए लियो और डांसो करवाए लियो। अपने गाँव में तो डांस करे के रिवाज है। हाँ, ई तो सही बात है। और जौन नई नई दुलहिन बहुरिया आवत हइन ना, सुन लियो दुलहिन, उनका डांस करे का पड़ा है, तुहू का करे का पड़े। अब नाचे का तो पड़ी दादा। आप सबको क्या लगता है, मुझे नाचना नहीं आता? हाँ, हाँ, जानी थन कि तेज तरार एमबीबीए पास है, नाचे तो औते होई आजकल के गाना पे। चलो सब जनी गाय गाय के एक एक ठो सुनाए दियो, जौने दुलहिनियो गावे। ए दुलहिन तुहिन गाय दियो, वैसे तो हमरे सब गाय के सुनइबे करब, पहिले तुहिन सुनाए दियो बढ़िया नीक नीक के। नहीं, नहीं, पहिले आप लोग सुनाओ, मैं तो अभी सुना दूँगी बाद में। ठीक है दुलहिन, जैस तू चाहो। नए नए ये बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं। नए नए ये बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं। नया रिवाज चलाते हैं, ये नया रिवाज चलाते हैं। नए नए ये बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं। हाँ, पहिले के थे बन्ना बन्नी बड़ों को शीश झुकाते थे। हाँ, पहिले के थे बन्ना बन्नी बड़ों को शीश झुकाते थे। आजकल के बन्ना बन्नी हाय हेलो कह जाते हैं। आजकल के बन्ना बन्नी हाय हेलो कह जाते हैं। आजकल के बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं। हाँ, पहिले के थे बन्ना बन्नी घर का खाना खाते थे। पहिले के थे बन्ना बन्नी घर का खाना खाते थे। आजकल के बन्ना बन्नी होटल खाने जाते हैं। हो, आजकल के बन्ना बन्नी होटल खाने जाते हैं। आजकल के बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं। आजकल के बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं। अरे वाह बड़की मम्मी, बहुत बढ़िया गाना गायु है, हमहू सीख लियब, अपने ससुरे जाब तो यह गाना गाइब। यही नाते तो सबका सुनायन है कि जे बिटिया जइहें अपने ससुरे, ते यही गाना गाय के हमें शुद्ध करिहें। हाँ, मुझे भी बहुत अच्छी लगी आपकी ये गौनही मोटका दीदी। अरे जाओ बहिनी, अबहीं काल के आवा दुलहिन मोटका दीदी कहत हइन दादा, अबहीं से यही मेर बोली है इनके। अरे थोड़ा सा इज्जत से नाव लियो हमरे बड़की दीदी के। हाँ, सॉरी सॉरी, गलती से मिस्टेक हो गई। गलती से मिस्टेक होइ गए। अब भाई दुलहिन सब केहू गाय दीस, अब तोहार बारी है। अभी कहाँ सब गाए, अभी तो आप भी बची हैं, पीछे जो दाँत चमका रही हैं वो भी बची हैं, और आपकी जो वो बीच वाली जो जुल्फी निकाल के रखी हैं वो भी बची हैं, और कौन, और जो उनके बाजू में बैठी हैं दाँत दिखा रही हैं वो भी बची हैं। अरे हमारे बड़की दीदी, ई दुलहिनिया का कैसे पता कि पीछे के के बैठा है दादा, और सबके नाव कैसे जानत हइन कि बगली वाली जुल्फइयो बैठी हइन और चटकीलियो दांत निकारे हइन? इनका कैसे पता है ई सब? अंतर्यामी दुलहिन है का? देखो, मुझको सब पता है। मैंने अपने घर में आने से पहले सीसीटीवी कैमरा लगवा दिया था, अपने ससुराल में आने से पहले, इसलिए सबका मुंह मेरे मोबाइल में दिख रहा है। अरे भगवान रे भगवान, बड़ा एडवांस बा दुलहिनिया, एमबीबीए के पूरा फायदा उठावत है। ए दुलहिन, ई तो हम जनतन नहीं रहेन कि तोहरे मोबाइल में हमरे सबके मुंह देखात है दादा। और क्या, आप लोग मुझे बेवकूफ समझ के रखे हो? जो आप सब अपना डब्बा जैसे मुंह खोल के रखी है ना, उसको बंद कर लो, नहीं तो मक्खी घुस जाएगी। लियो बच्चा, सब जनी मुंह बंद कइ लिहन। हमें सबका तो पते नहीं रहा कि तोहरे मोबाइल में सब देखात है कि हियाँ जौन है कैमरा वैमरा लगवाए दियो अपने ससुरे में आवे से पहले। हाँ ठीक है, अब अच्छे लग रहे हो सब लोग। अच्छा, ये जौन पीछे बैठी है, दांत चमका रही है, इनका नाम चटकीला है, ये तो मुझे पता है, लेकिन ये है कौन? इनके दांत क्यों बाहर रहते हैं हरदम? अच्छा, ये इनके परिचय देखो हम दियत हन। इनके नाम तो जनते ही चटकीला हुए, ये हमरे सबके जानी दुश्मन हुए। हाँ, जब ये हंसत है ना तो पूरा बत्तीसों दांत इनके बाहर रहत है। ओहो, ऐसा क्या? वैसे इनके 32 के 32 दांत चमक रहे हैं, कौन सा मंजन करती हैं? बताओ हो चटकीला, कौन सा मंजन करत हयू? अरे दुलहिन, हम तो वह कूलगेट करत हैं। कूलगेट नहीं बोलते हैं, कोलगेट बोलते हैं। लगता है यहाँ सब अनपढ़ गंवार है क्या? ए दुलहिन, तू तो बहुत कुछ जानत हयू, एमबीबीए पास हयू, पूरे गांव में पढ़ी लिखी हयू, बहुते कुछ जानत हयू तू तो। नहीं तो और क्या, मुझे ऐरा गैरा समझा है आप लोगों ने? अच्छा भाई दुलहिन, हमरे सबसे तो खूब गवाए लिहू और सबसे खूब बतियो कइ लिहू। अब घूंघटे के अंदर से गौनइयो खूब बढ़िया गाए दियो तो। कौन सी गौनही? हमको नहीं आती है गौनही वोनही, हमको सिर्फ डांस आता है। डांस करूं? अरे दुलहिन, गौनही एक्को नाही आवत, खाली डांसवे आवत है। मने तोहरे गांव में गौनही वोनही नाही होत का? अरे का करे का है झिनका, ना सुनावे गौनही, डांसे करें गौनही सुनाए सुनाए बढ़िया। गौनही मैं खुद नहीं सुनाती हूँ, मेरे लिए डीजे लगवाओ तो मैं डांस करूँ। ए दुलहिन, डीजे उजे के लगवावत बा? इतना कुल रसम रिवाज होई गे, केहू डीजे लगवइबे नाही किस। यही ढोलक ओलक बजाओ और यही में जौन है नाच लियो। तो फिर मुझे ढोलक पे डांस का स्टेप नहीं आता है। अगर मैं उल्टा सीधा करूंगी ना तो आप लोग हंसोगे, इसलिए मैं ना नाचूंगी ना गाऊंगी। जो भी करना है आप लोग कर लो, मुझे तो डीजे पे डांस करना आता है बस। ए भाई दुलहिन, ऐसे नाही चले, बहाना वहाना ना करो दादा। हमरे सबसे गवाई लिहू पहिले और अपना कही के गौनइयो नहीं गावत हयू और डांसो नहीं करत हयू, ई बहाना नहीं चले दादा। देखो, मुझे कुछ नहीं पता है, मुझे डांस करना आता है। अगर डांस देखने का मन हो तो डीजे लगवा लो। तो बहिनी, अपने घर के मनइन का पहले बता देती हूँ, जैसे सीसीटीवी कैमरा लगवाए लिहू, वैसे अपने घर के मनइन का बता देती हूँ कि कैमरा वैमरा लगाए दिहो और डीजे उजे कई दिहो डांस वांस करे खातिर हमें। ऊ तो तुमका खुदे करवावे का चाहत रहा ना। हाँ बहिनी, हमरे सबका पते नहीं रहा कि तू डीजे वाली दुलहिन हो। अच्छा, अब आप लोग तो गाना वाना गा ही चुकी हो, लड्डू वड्डू खा लो और खा कर अपने घर को जाओ। इतनी रात हो गई है, फालतू में यहाँ क्या करोगी टाइम पास करके? मुझे भी रेस्ट करने दो और आप लोग भी रेस्ट करो। ए झिनका पतोहिया, दुलहिनिया बड़ी तेज बाय। या देखो कैस कहत हईन, लड्डू वड्डू खाई लियो, अपने घरे जाओ। अरे, ये बूढ़ी दादी खुसुर फुसुर क्यों कर रही हैं? आपको पता नहीं है, हमको सब दिख रहा है अपने फोन में। अब जाओ ना, मैंने बोल दिया है ना, जाओ, मुझे रेस्ट करने दो। अरे जात हन बहिनी, पहले तोहर बूढ़ा का तो आई जाए दियो, वही बटिहैं ना लड्डुइया। अरे, उसमें बांटने वाली क्या बात है, अपने अपने हाथ से एक एक लड्डू, एक एक जलेबी उठा लो और निकल जाओ यहाँ से, नौ दो ग्यारह हो जाओ। ए बड़की दीदी, यही मेर के दुलहिन तो हम अपने जीवन में पहली बार देखन है और अपने गउँवा में पहली बार देखन है। हाँ, इतना पटर पटर जौन बोलत हईन, इतना वही दिना परछन में पटर पटर लगाए रहीन और आज गौनही में तनिको शर्म लिहाज हइये नाही ना इनके। चलो बहिनी, चला जाए लड्डू वड्डू लइके, का बताई फिर, ना तो तू गइबू ना नचबू। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।